बोले सार, बोल तो कौने घरे रहत है? एक ठू मोटरसाइकिल तो ससुर नहीं के लइ लिए है, तो दिन भर दस बाजी यहर से वहर चक्कर काटत है। पे पा भुर भर यहाँ से वहाँ से 24 घंटा ससुर नहीं का गल्ली गल्ली निकरा करत है। जैसे एकरे मोटरसाइकिल में ससुरे का तेल लगतै नहीं, पानी से चलत है सार। बता सारे, बता, केकरे घरे रहत है ते, बता। और हरामी ससुरऊ नहीं का, तू साइलेंसर ऐसन मेर लगवाए हो कि भैंस सुन लेती तो 3-4 दिन दुधवई नहीं देती, छटपटाती। बोल सारे, बोल, केकरे घरे रहते, बोल। बता सारे, बताओ, जितने तू आज यहाँ लौंडियाबाजी करे आवत हो हमरे गाँव में ना, सब कुछ तोहार हम करनी जानी थन। बता सारे, बताओ, आज यही बंदूक से मारब सरऊ एक गोली, तू चले जाबो जमराज हियाँ, वहीं सरऊ तू मरबो। बोल सारे, बोल, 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 केकरे यहाँ रहते, बोल। बोल, बोल, जल्दी बोल, जल्दी नहीं, यही बंदूक से मारब ससुर नहीं का तोरे छेदे छेद होई जाई यहीं भरे में, बोल। अरे भइया, जवन तू सोचत हउ बतिया नाय हई। अरे भइया, जवन ई गौवा के पिछमा गौवा हुए, उ गौवा हमरे हुए, वही गौवा में रहित हन। और रहिया दूनो गौवा का एक्के है, और घरा पा हमरे केहू है नहीं, तो कुछ चुट्ट-पुट्ट कुछ काम लागत है, तो हमें गड़िया उठाए के आवे के परत है दिना भरे में चार छह मरतबा। अगर भइया तुम्हें गड़िया से दिक्कत है तो कहो तो हम बिहाने साइकिल खरीद ली, हम ई रहिए छोड़ दी भइया, यस ना बेइज्जत करो, यस ना मारो रोडवे पे हमें, कौनो हिसाबे छोड़ दियो बाबू, हम ना आइब दोबारा, यह गाँव में ना आइब। बांधे हो भइया गड़िया पहियन, देखो गड़िया के पहियवा नाचत है। भगवान न करे कि कौनो बात हो जाए, बे गड़िया पड़िया उल्ट पलट जाए तो अब्बे हाथ गोड़ टूट जाई बाबू। अब भइया अगर तुहें मरही पिटही के तो कहूँ लई चलो बगिया उगिया, सुनसान जगह मारो बाबू। चार मनइन के बीच में हमरो वो इज्जत है, ऐसे रोडवे पे हमें मारे डारत हो, बेइज्जत ना करो भइया। बेइज्जती? अरे सार नहीं के अपलक्षी, अबहिन यह जौन बिटियवा जात रही, ओकरे बगलिए से जौन है तू कट मारे हो। उ चौंक के जाए गड़हवा किनरवा गिरी ही, ओकर हाथ गोड़ घुटना उटना कुल छिलाई गा है। तब तू सार नाई सोचो कि बेइज्जती हुई, पकड़ा जाबे, मारा जाबे। अब तू हमरे चंगुल मा बाजा हो तो बिना तुमसे सच्चाई हकीकत उगलवाए लिहे बिना हम तुहें छोड़ नाई सकित हन। अब तू बताओ सार कमीना कि केकरे खिया रहते, बताओ, बोल हरामखोर सारे, लौंडियाबाजी करे आवत हो तू हमरे गाँव मा। बोल, बोल सार नहीं का, अब मारेन बंदूकिए से, बोल, बोल। मने मरते हो ना वही बंदूकिए के बेटवा से, वही बेटवा से मारत मारत इनके मुँह फोड़ डारो। मने देखो ये मंगरू के बिटिया के बेचारू के हाथ गोड़ मुँह फूट गई यही दहिजरे पुतवा नाते, हैजा कटवा नाते, कट मारत है हैजा कटवा। पिल्ला भरे खाए नहीं, पता नहीं काव काव कही के जौन है दादा से अपने कही नहीं है, तब दादा इनने गाड़ी खरीदी नहीं है। अब दहिजरे पुतवा के ने आज की सूझा है, कौनो हिसाबे कैसे पैसा आवत है दहिजरे पुतवा के ने नहीं मालूम है। गाड़ी काव पाई गए है, इनने आज की सूझा है। जहाँ देखत हम बिटिहनी, वहीं पौ, पौ, पौ हारन मारत है, और एक्सीलेटर ऐंठत है ऐसन कि जान पर अब उड़ गई है दहिजरे पुतवा हैजा कटऊ। बड़का आशिक बना फिरत है, मारो वही बेटिया से मुँहे मुँहे, मारो, मारो। ए भौजी, ऐसन ना कहो, अपने दादा माई के अकेले हन। हमरे दादा बड़े कहे सुने पई गड़िया लइके खरीद के हमें दीनी, ना ऐसन कहो भौजी। 2 बीघा दादा हमरे खेत बेच के तब ही मोटरसाइकिलिया लेनी, ना ऐसन करो भौजी, तोरे सब मने ऐसन कही देबो तो बड़ी बजा हो जाई, ना ऐसन करो। माफ कही जो भौजी, दोबारा ऐसन गलती होबे नहीं करी, दोबारा हम यह गाँव में आइबे नहीं करबे, माफ कही दो एक बारी। नहीं भइया, ऐसा है कि तोरे बतिये से हमें लागत है कि जैसे तू अभी सुनाए हो कि 2 बीघा खेत हमरे दादा बेचिन ही, तब तुहें मोटरसाइकिलिया लई दीनी। यकर मतलब तोरे बप्पा के सरकारी नौकरी नाई है और ना कौनो खानदान के बहुत अमीर हैं कि जौन तू कहबो तौन बप्पा तोहार करिहें। तो यकर मतलब ई नाई होती भइया कि तू बौराई जाओ, आग ना मूतो भइया। जतना है उतना ही मा गुजर बसर करो, जे ढेर आग मूतत है तेकर यह हाल होत है। और रही बात तोहार कि यह गाँव में से आवे जाए तो आओ जाओ तू, लेकिन तई शराफत से आओ जाओ, तनी मजे से आओ, मजे से चला जाओ, केउ पता ना पावे। ई कट पट सट धो पो चो ई कुल ना करो। अगर तू यह गाँव मा दोबारा आए के बिटिहनी के साथ लफंगई तनिको करत पकड़ा गयो, तो ई जान लियो बाबू, तो तुहें यहीं दफन कइ दिया जाई। आज तो हमरे छोड़े दिया जात है, लेकिन दोबारा कहूँ पकड़ा गए तो तुहें यहीं दफन कइ दिया जाई, समझ लियो बाबू। तब तुहें केहू ना बचाए पाई। आज तो तुहें मने हम छोड़वाए देत हन, लेकिन दोबारा ई हिमाकत ना किहो। दोबारा कहूँ ऐसन गलती किहो तो ई जान लियो तू कि तोहार एकदम नामो निशान मिट जाई। नाई काका, आज छोड़ दियो, दोबारा कौनो ऐसन गलती हम करबे ना करब। अरे करे तो छोड़ो, हम सोचब ना ऐसन गलती। आज भर काका हमें छोड़ दियो, दोबारा हम यह गाँव दे के आइब जाइब बंद कइ देबे। हम दूरे से चला आइब जाइब, लेकिन यह गाँव से हम हलबे नाई। आ यह गाँव के रोड पर हम जिंदगी में झांके ना आइबे। आज छोड़ दियो काका हमें बस। ठीक है बेटा, तू निकल लियो, पट से तू निकल लियो, नहीं हमसे बुरा केउ होई नहीं। ये सब तो माफ कइ दीनी, लेकिन हम माफ किया ना, बंदूक लियन बेटा दाग देबे। निकल लियो तू पट से। और दोबारा जो तू यह कहूँ गाँव मा दिखाई पड़्यो तो हमसे बुरा केउ होई नहीं। यतना गोली मार देब, यतना गोली मार देब तो डॉक्टर परेशान होइ जाई कि सर्जरी करी तो कहाँ से करी। जब कुल देहिया भरे में छेद ही छेद है तब। निकल ल्यो बेटा, निकल ल्यो, भाग ल्यो यही लागे, भाग ल्यो, फट से भागो। जाइतन काका, दोबारा हम झाँके नहीं आइबे या गाँव में, जाइतन।